अब भवानी परे आग लागे दादा, यह घर से, यह परिवार से हम तो कचाई गई, यह काम से, हाँ, यह घर के काम कबो खतम भवा कि खतम हुई? एक ना एक काम आउ ध्यान रहत है। यह जो कहत जनवा दे दी कम पिछवा, हाँ, नहीं तो। मने हो देखा दादा, आलू, आलू मर्दवन से नाहीं, दहिजरा के पुतवन से खदोइहैं, हाँ, हमरे सबसे पतोहियन से आलू खदवाई बुढ़िन की भतार काटी। आज खोदब करेरे आलू, ना तो भाग के आई मड़ई अब चुप्पे से, हाँ। तो अगर आई गई हैं तो राम जाने कहा थी मर्डर हो जाए, मर्डर आ जाए वो है। का कही भैया बाबू लोग, कहे आप सबके विश्वास नाहीं परी ना। 4 बजे, इतनी ठंडी में 4 बजे हम रोज उठी थे, बहारी थे, सैती थे, माजी थे, वहाँ लगा दे पानी गरम हुआ के, फिर जाए थे भैंसी के बांधी थे, गोबर को हटाई थे, पाती थे, ओकरे बाद कुल काम कइके तब आके नहाई थे, तब पूजा करे, तब खाना बनाए भिड़ी थे, हैं। लेकिन कौनो कौनो दिमाग में नाहीं घुसत कि बड़की जिज्जी सूत उठ के इतना कमवा कर लिए थी, तो लाओ हम खानवे बना ली है ना। हाँ बड़की जिज्जी, जवन करे बड़की जिज्जी करे, खाक दई सब रही है, करे जाए खाली बड़की जिज्जी, बड़की जिज्जी के नउवे कुल धरा बाटे, हैं। कहाँ से बड़की जिज्जी कुले ली है और क्या तो ली नहीं। हम यहाँ चली आए ना, अब्बे देखो, अब्बे 10 मिनटवा नाई बीती, राम जाने अब्बे हरहो पर जाई, हरहो पर जाई कि बड़की जिज्जी कहाँ गए, मोटकी कहाँ गए, धौलखवा कहाँ गए। अब्बे देखो, केहू ना केहू यहाँ तो प्रगट हो जाई, हियरे कि देखी कहूँ लुकाए तो नाई गए बाटे। राम जाने हमार जी बहुत, बहुत कचाई गए बा, बहुत कचाई गए बाटे। हमार माई दादा, मन कहा था मैया दादा का करम ना बाकी लगाई, हाँ। मैं कान का देख के 20 परिवार में शादी करे रहे हैं, हमार एकदम पतराई गए हैं, आ रहन केतना मोट ताजी बनी रहन, यहाँ घर में आग सुखाए जाए पर तो सुखाए है, केतनी कोयली होइ गए हैं। तो भैया बाबू लोग होशियारी घटाए यार, जान लो कि नहीं? या भाग के आई लुकाए छपरवा में, मड़ैया में, खेतवा बड़ा दूर बाटे हमार खेतवा घर से ही ना तो यहाँ आई, हाँ। अरे कुल मिले ढंगा देख के, हाँ, खाली सोचत नहीं है मोटकी, मोटकी करे और क्यों ना करे, हैं? यही ना तो भाग के आई। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। जाने भगवान बतिया सही कहथिन, जितना नैहरा में सुख कैले ना, उतना ससुरिया में सुख कैले ना मिलत। हाँ, नैहरा में बिना बनाए खाए मिल जात है ना, ससुररिया में तो बिना करे खाए नाई मिली। बतिया का सही कहे हैं कि ससुररिया में बसर नाई होई, नैहरा में बसर हो जात है। तो भैया बाबू लोग का करी, हमरा जी बहुत आजिज होइ गए बाटे अब परिवार से। हाँ, इनाय खातिर मर्द दहिजरा के पुते कि ला अलुइया खोदे के बाटे, तो खोद लिया, मेहररुआ के वैसे रोटी बनात बनात कमर टेढ़ होइ जाता है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ हो? कहाँ लुकान हो हमारी जिज्जी हो? हाँ? हो देखा, सुंघत सुंघत मइयो लोग पीछे पिछवाई गई हैं ना, भय बवाल। जिज्जी, तू का समझियो कि हम ये नहीं पाए? हमरे से पीछे पिछवा लुका लुका देखत रहन, कहाँ कहाँ होत रे हमारे जिज्जी। अच्छा माई लोग, चिदुआरा ना अंदरवा, जहाँ भीतरा ना तो बुढ़िया कहूँ आ जी ना तो जान जही बाटे, हाँ? फतर काटा लोग, हाँ? जहाँ हम जाए थे तहाँ एनहु ना जथे, राम जहाँ जीव के विपत कई ढारती है, नाही तो। करे ललकी देखने बुढ़िया हेरत रही रे, हम्मे पूछत रही। अरे हमारी जीजी एकदम हरा हो मचा रहा, हरा हो मचा रहा कि मोटकी कहाँ चल गए, मोटकी कहाँ चल गए, हैं? कुछ बताए नहीं हमारे जीजी, चुप्पे मार के हमरे सब भाग रहे ना, कहाँ ना आग लागे घर दे, हम जात हई। ए हमारे जीजी अब गौतू नहीं कनो गौ नहीं, नहीं दादा, बुढ़ियो नहीं बाटे। हमरे तीन जनी है, गावा मस्ती मौज करा जाए जीजी हो। जा भतरा काट लो, का कही, इतना जीव जरत है तोहरा सबके ऊपर ना। मने कमवा से हथवा गोड़वा चलावे छुट्टी मिला है, तब मुँहा चलावे पड़त बाटे। हाँ, ई खरते हमें भगवान बनौले बाटे माई लुआग। अरे हमार जिज्जी, तू जस बाटू, तोहर आवाज नीक बाटे, तब सबे पूछत बा, कहत बा, नाई नीक होत त काहे क्यों कहत है? चल ठीक है बहिनी, जितना हमार आवाज की तारीफ बाटे तो लव गाई दी। सैया टूट गइल कमर करे धनिया है, सैया टूट गइल कमर करे धनिया है, कमर करे धनिया हो, कमर करे धनिया हो, कि सैया टूट गइल कमर करे धनिया हो, रजऊ टूट गइल कमर करे धनिया हो। करे हलवाइया के बिटिया या है रे, तोरा ना या है? हाँ? अरे हो देखा दादा, बुढ़िया कमवा करा के मारे हैं, थका ना ला, चली आ यहाँ तक भतार काटी नहीं के। कहा लोला लाल के नानी लोग, मड़का भैंसिए लोग, हैं? कमवा करे के ना मारे यहाँ आ माई लोग कि काम ना करे के पड़े, हैं? यहाँ आ, चल घरे जल्दी आलू खान, चल जल्दी। हे बूढ़ा टूढ़ा सुन ले, हम नाई जाब काम हम करे, ठीक बाटे, हाँ। जेकरे आलू खाने का खोदे ना सड़ दे हम, ठीक बाटे, हम नाई जाब, चुपचाप मार के चली जाना, तो बराम जने बूढ़ा अनर्थ कर दे, अनर्थ, हाँ, भागी जाओ यहाँ से। नाई आवे दे, आवे दे तोहरे सबका मर्दन के तवाज बताए दे कि अपना माई लोग के कितना सिखाए पढ़ाए हैं कि काम करे ना करे पर तो चल जाए खेते में लुकाए। और ना करे बूढ़ा, जवन करे क हो तवन करवाई लिहू जा, लेकिन वहाँ से भाग जा बूढ़ा, कहती हम्मे लेटे दे, हाँ, मोटंगे दे, हाँ। मने हो देखा दादा, सुतहू नाहीं दियत ही बुढ़न चट्टू रहन, भाग बुढ़िया।